तोहरे देखे लायक सामान हो तो बाबू तोहका देखाई देइत हम। काहे नहीं देखे लायक? अरे यार, तोहरे देखे लायक नहीं यार, तो का बताई? दिखावा। अरे यार बाबू, तू यार बात नहीं समझता यार। पहले दिखाओगे तो। तू यार बात, ले, लाई ले देखा, ले। लाई ले देख ले। ये सब गरहे ले आवे। तो काहे? मंगल भवन चली भाई घरे, भाई पहुँचबे नहीं भाई, यार पहुँचता है। कस हो? का भाई बहुत फुर्सते से बैठी है, हाँ? का करी? काहे? कहाँ गए रहे हैं? अरे गए रहे वहाँ, वहाँ तलिवा गए रहे हैं। का करे? आओ बैठा, का अबे तक हम तोहका हेरत रहे। का भवा? अरे हमार मेकअप का सामान खतम हो जाएगा। तो मेकअप का सामान खतम हो गया तो हम का करी? अरे जा लई आवा, अबे तक लिया कबो देहा नहीं। पैसवा ही नहीं है, कहाँ लियाई? अब चाहे हो चाहे नहीं, जा लई आवा, दे। रुकी रहा, डायरी लेत आई तो बताई। बतावा का का तोहका लियावे के बाटे, सब हम इही में लिख लेत ही। और एक साल का पूरा हम मेकअप का सामान लिया देत ही, एक साल तक हमसे मांगू जिन, जौन जौन तोहका लियावे के होए। चला ठीक है, लिख लो। हाँ बतावा। Cream. Cream? Fair and lovely. उ का होत है? अरे लगाई थी और का होत? Fair and lovely. और? पाउडर। उहो काम लागत है का? हाँ। कहाँ लागत है उ? अरे उहो लगाई थी, अब तू लिखा, हम बतावत है। चला। पाउडर। Face powder. अरे एक पाउडर का मंगावत जाओ का, 10 पाउडर लागी का? अरे सब लगाई थी ना, सब लगावा जात है। चलो ठीक है, अच्छा कौनो बात नहीं। फेस पाउडर और? लिपस्टिक। लिपस्टिक और? Nail polish. ई का आटे? अरे नेल पॉलिश तो लगाई थी। कहाँ लागत है? अरे हथवा में लागत नहीं। देह में ना लगावत हो? हाँ। अरे ओका काजर ओजर ओहमे लगाए लिहू, ऐसे काला काला दिखाई, खुदे अच्छा लागत है, का है, ओमे पैसा फोकट खर्चा करती अरे नहीं, काजर कहाँ लगावा जात है? अच्छा चलो ठीक है, चलो नेल पॉलिश और? और फेस वॉश। अरे फेस वॉश तो मंगावत जा, कौन फेस वॉश लियाई? अरे फेस वॉश से ना मुँह धोवा जात है। अच्छा, फेस वॉश से मुँह धोवा जात है। मुँह धोवे वाला फेस वॉश कौन कंपनी के लियाई? लेते आया कौन सा कंपनी के। बर्बाद करे वाली कंपनी। और? और चला तना लियाई दे, बहुत है, फिर ले आई दे। अरे पुट्टी प्राइमर को ना चाही? नहीं, पुट्टी प्राइमर भी नहीं बताया, उहो लियाई दे, उहो सब पूरा भर के लियाई दे, पुट्टी प्राइमर लियाई दे, कहीं लिख लेत बाटे। और कहबे तो का सीमेंटो बालू लियाई देबे, कहबे तो डरमो लियाई देब, सब कुछ लियाई देब, कमी कुछ नहीं। लाओ पैसा दे। हमरे पैसा कहाँ बा? काहे? काहे? तो कथे जाई एका लियाई? आ जा अपने पैसा लाई आवा के। चला ठीक है, जात ही लेके आवत है। हाँ, जा लाई। का सो नंदोई? का सो, तू कहाँ हियाँ से? अरे हम ऐसे खेत ओते जात रहे हैं। तो काहे रस्तवा में खड़ी होई गऊ? अरे पूछत है कहाँ जात है? यह देखा, यह इतना तोहरे छोटकी यह डायरी लिखाई दिहे बाटिन। हाँ। जात ही एक तरह मेकअप का सामान लाद के लियावे। ई कब से काम करे लागे गुलामी मेहरारू का? अरे अब का करी भौजी, अब ऐसी मेहरारू मिल गई हैं, विश्वास कइले आज बहुत डांट के कहीं जा सामान लेता ने घर में बेला नहीं परी। हाँ, कहीं घुसियउबो करबे। हाँ। अब डर के मारा पैसवो नहीं हमरे पास बा, 30 रुपया लिहे बाटे, जात ही कम से कम 2000 का सामान लिखाए हैं। चला ठीक है, लिया आई दिया। अब जात ही लेत आउ, मिली तो ठीक है, ना मिली तो उधार बाड़ी नहीं, किडनी उडनी बेच बाच के दई के आउ पूरा। चला ठीक है भाई, आवत बाटे। हाँ। अरे रात भर सैया हमर धरे टेम्परेचर, तू धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर। का बाबू? का भा? कहाँ गए रहे यार? अरे यार बाबू, तू का जनबे, पहले साइकिल खड़ी करे जात बताई। गए रहे बाजार। इतना काम धंधा हियाँ बाकी है, जौन हम मच्छरदानी वच्छरदानी धोवे के है। अरे तो तू यहाँ ना, अम्मा से बोलत रहे कि बाबू धोए देही। अरे, जब हमहिन करे के रहा ना, तो तोहका काहे ना रखे? अरे, हम तो अब जवान होइ गए, मेहरारू लड़का वाला आदमी होइ गए, अपने मेहरारू घरे सामान उमान लिया, का बा, तोहका का दिक्कत यह है? अरे, हमार कौन सामान है, देखी तो। तोहरे ना देखे लायक होई तो। अरे, पहले देखौबे तो। तोहरे ना देखे लायक होई तो। ऐसा कौन सा सामान है कि हम ना देख पाउब हम? अरे बाबू, तोहरे देखे लायक सामान नहीं है यार, तू जबरदस्ती जिद ना करा करा। तोहरे देखे लायक सामान नहीं, हमार सामान है, ठीक है? तोहरे समझ में ना आवत है, बतावा, लइ जाए का साइकिल अपन खड़ी करा जहाँ लइ जाए को। और साइकिल हम बनवाए रहे जौन है। तो का करी बनवाए रहा? तो हमार छुए क हक नहीं है। एका तू खरीदे रहेगा। अरे हम नहीं खरीदे रहे, हम लड़िका तोहार रही, तो ये हमार छुए क हक नहीं बाटे। तोहरे देखे लायक सामान हो तो बाबू तोहका दिखाई देत हम। काहे नहीं देखे लायक? अरे यार, तोहरे देखे लायक नहीं है तो का बताई? अरे यार बाबू, तू यार बात नहीं समझता यार। पहले दिखाओगे तो तू यार बात, ले, लाई ले देखा, ले। लाई ले देख ले। इहे सब गरहे ले आवे। तो काहे? तू ज्यादा लियावे? इहे सब गरहे लावे। तू ज्यादा लियावे? इहे मेहरारू तू गुलाम बनबे? नाही, तू तो गुलामी करत रहा बाबा, अम्मा के जब आया बियाह कर तो तू नहीं गुलामी करा का? ये गुलामी करे है, ये लाई आवे का हमका जा, नाही। चला, हाँ, बड़का, अपना नहीं जा, ढोए ढोए लिया का? हम नहीं ले आए थे। नाही तो बिना वैसन मेकअप करके अम्मा रहीन का? ये सब ढोवा खाली। ढोव भैया, मेहरारू हमारी, हम ना ढोब तो का ढोब? जा तू मच्छरदानी ढोई दा, ठीक है? सब दिन ये गुलामी करबे? अरे तो हम गुलामी तो करा भैया, जा ठीक है, जा तू अपन मच्छरदानी का अपन साइकिल ले जा खड़ी करा, ठीक है? आज के बाद तोहार साइकिल घोड़ी हम ना छूबे। आज बाद ना छुआ। हाँ, ना छुअब, जा। रही के जौन है, कौनो चीज के लायक नहीं है, ना कोई पैदा करे जौन है, हाँ, बिना फालतू का है, काम न धंधा करे के जौन है। चला है बतावे, हियाँ इनका देखा हो, एनहू के मेहरारू जब का हो रहे तो अपने मेहरारू ढोए ढोए सामान नहीं लिया था, हमरे दाई सबका उ होत बाटे। इनका चला है बता, ले ले निकोल ले ले। आई गया का? आई गए, ले अपन सामान वामान पकड़ा, जौन जौन मंगाए रहो सब लिया दे बाटे। का का लाया। ई शीशा उसा के मंगाए रहन लइके, कंघा उंघा? अब हुआँ पर्चा दीन, जौन जौन दई दे, तौन तौन लइके आए। हियाँ आए के बाद देखत है बाबू अलगे चिल्लात है। साबुन नहीं मंगा रहे, मैं साबुन लइके आया, ये सब मंगाए रहे। आ का करी, बुढ़वा देखत हिया, बुढ़वा उते मान साइकिल उठा खड़ी कर ले, कहे कि देब ना हियाँ से, लेके घसीटा चला गा हुआँ तक का। बुढ़वा के ना खवाई तो ठीक रहा, खाए खाए ज्यादा बोले लागा। एक आध दिन बुढ़वा के झुरवाइन डावा सही न हो जाए। हाँ, अब ओका बुढ़वा के ना बोलाई का ही है भाई? का बाटे बुढ़वा, बोलाओ। रुका बुढ़वा को। ए बाबू, बाबू हो, कहाँ गए? ये आया, आ गए। का हो? का भा? कुछ नहीं, का भा यार, कुछ भवा ही नहीं बा यार, सामान वामान लिया। तोका कहे रहे मच्छरदानी धोवे का? हाँ? अरे यार बाबू, धोए नहीं ना। तू आहा यार बाबू, तू धोए ला, का दिक्कत यह है यार? यानी मेहरारू का आगे तू हमार बेइज्जती करत हा? नहीं तो तू का हियाँ हमार कम बेइज्जती करता है? हाँ? कम हमार बेइज्जती करा भाई, तनिक मेहरारू छोड़ देम ना तो तोका हियाँ पटक के मरबो करी। तो भाई ज्यादा करबे तो मैं बहुत मार मारब। अरे यार बाबू, ऐसे नहीं बोला जात यार। जान ले। तोका पटकवा दे, मरवाई दे बाबू, जा ते, जा तू मच्छरदानी धोआ, जा हियाँ हटा, जा जल्दी मच्छरदानी अपन धोआ। तोका धोवे के पड़ी मच्छरदानी। नहीं तोका हम अलग कई देबे। अरे अलग नहीं, कहाँ खाबे हम? अपन जहाँ बनवा हुआँ ही रह्या। हमारे कहूँ नहीं बना, ये कच्चा घर हमका दिए बाटे, हम रहब, तोका निकाल के फेंक दे, बहरे चला जाबे, वो कह के। जा मड़ई हुआँ छाई लिया, हुआँ ही रहा। ये हमार कमाई आटे, हम बनाए। तो तोहरे बात तो हम ही लेब ना। बनवाए होबे तब वही रहबे। अरे बाबू, दू ईंटा हम यही वाला हम धरे रहे हैं, ठीक है? हम हमार मेहरारू दोनों जने हमें रहब, तू चला जाए वहकी रहा, नहीं ओकी चला जाए ओकी रहा। ज्यादा ना चला, बोला। ठीक है, बस करा, चला। दे, ई बुढ़वा इतना चिल्लाहट मचावे, तनिक इनका साइकिल छुई ली ना, एस गरमात है, एस फेटात है, हमार साइकिल छुबे जिन करे। चला। जा, ठीक है, तू ले जा सामान घरे में, हम ले जाते मच्छरदानी धोए के लिए आवत बाटे। जा तू जा, हम वो चलते हैं। हेलो गाइस, आप लोग चैनल को सब्सक्राइब करिए और लाइक करिए, वीडियो और लोगों में शेयर करिए। इसका पार्ट 2 भी बनने वाला है और जिसमें कहानी ये है, आप लोग को पहले ही बता दे रहा हूँ, बुड्ढा हम लोग को अलग कर दिया है और हमारी फैमिली, हम लोग अलग हो चुके हैं। उसमें कैसे हम लोग अपना जीवन बिताएंगे, अगर वो चीज़ आप लोग देखना चाहते हैं तो चैनल सब्सक्राइब करिए। आप लोग चैनल सब्सक्राइब करे रहेंगे तो वीडियो आपके पास सबसे पहले पहुंचेगा। नीचे सब्सक्राइब बटन दिख रहा है, आप लोग उस पर दबा के सब्सक्राइब करिए और लोगों में ये वीडियो आप लोग लिंक डाल दीजिए कि ये वीडियो देखिए, अच्छा लगा हो तो आप सभी को शेयर करिए। इसका पार्ट 2 आप लोग ज़रूर देखिएगा, पार्ट 2 बहुत जल्द आने वाला है। 1000 अगर व्यूज इस पे आ जाएगा वीडियो पे, तो हम लोग पार्ट 2 उसी दिन रिलीज कर देंगे। तो आप लोग मेहनत करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लोगों में एकदम फैला दीजिए। ठीक है, धन्यवाद।